सरदार, कहूँ डाका ओका डावा जाए, एक हफ्ता से उहे सब्जी रोटी खियावत हा, बिहान तो पानी पी के जिया रहे, कुछ मीट मछली के प्रोग्राम करबे? बिना खाए पिए हाथी अस भा बाटे, सब कमवा हमइन करे तो तू सब काव करबे? तोरेन सबके चक्कर में 2 बीघा जमीन रहिस हे, उहो चाट पोछ गया एकदम से खाए के चक्कर में। काहे राखे बाटे तब? इतना त करे इनकी परे। बियाह कइले से अच्छा तुहू का आराम रहे, हमहू का आराम रहे। चेला, बियाहवा देखबे तबे तो होए, कहूँ हमका कुछ मिलते ना अब बियाह इया करे के ताई। ता बियाहवा त करवाए दी, लेकिन हियाँ खाए खमाई से ना अटत बा, उहो बेचारी है भूखे रहे। लेकिन कहाँ से ताहे बियाहवा होइ पाई? इतना बड़ा डाकू है यार, ओका ब्यूटी पार्लर लिया के जाबे, पुलिस आई जाए, दिक्कत है। चेला, कहत तो सही बाटे, लागत बा ए जनम में हम रड़ुए हमका रहे के पड़े। अरे चेला, तू कुछ करबे और बे कि फोनवा ही देखत रहबे? अरे अभी अभी लोकेशन आई है, चला लूटे चले। वाह चेला, तू तो एकदम डिजिटल जमाने का आ गया। चला और लूटा जाए, बताई। चला, चला, फटाफट चला। सरदार, लोकेशन पहुंच गए हैं। अबे चेलवा, कहाँ खंडारे में लिया के चला है ये? सब जने चौकन्ना रहत जा, पुलिस के गश्त बहुत तगड़ी चलती है, एकदम चौकन्ना होके चलत जाया। सरदार, तोका ई भले खंडहर देखात बा, लेकिन इहियाँ जे रहत हेन, 3 साल से दुबई चला गए, एमे बहुत सोना रखा बा। सोना? सोना? चला लूट लेवा जाए, हमार शादी होइ जाए, डेली बकरा खाइए, डेली बकरा। अरे सरदार, बकरा रोज खावा जाए, तब तो मजा आ जाए सरदार। चला बहिने, लूटी बताई, चला। तोका समझ ना आवत बा का, हटाई, चला, चला। ए सरदार, का हटाई? सरदार, एमे ताला लाग बा। दया, ताला तोड़ द्या। अबे तो कमजोर पड़ रहा है, तू भी अबे। तलवा ऊपरा लाग बा, कुंडिया खोला, बस चला अंदरवा लूटा जाए। सरदार, बहुत अनियार बा इमे। पागल है, सोना अंधेरे में रखा जाता है, उजाला में थोड़ी रखा जाता है। चेलवा, कहाँ लिया का है? केवल ये बकरी के लेड़ी मिलत बा बस, और कुछ ना मिलत बा। सोनवा कहाँ बा? ई साला पागल आटा है, एकर नाक है, तू डिजिटल जमाना कहा था। लोकेशनवा एक ही कमरो के दिखावत बा। तो सारे हियाँ का करता, चला ओकर जल्दी लूट चल जाए। यार, यह देखा, भर के सोनवा बा। चल, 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 भाग चल जल्दी अब, चल, चल। सरदार, इसको बांटे ओटोगे भी? लावा, बांट देता ही, तोका एक कौड़ी दे देता ही, एको कौड़ी ना देबे। सरदार, हमका रच्चो ना देबे तू? कटाइए तक पेल खाता, वो कैसे खाबे? पैसो लेबे, सोनो लेबे, तो और हिस्सो लेत बाटे। रुका सरदार, मुत्ती कई का आवत हई हम। इतना मेहनत कई के चोरी के सरदरवा हमका रच्चो ना दीस, बड़के मोटुआ का दुई कौड़ी दिहिस। रुका बतावत हई इनका। हेलो, लमुआ पुलिस थाना? हाँ, चौकिया का आदर्श डाकू जानत है? हाँ, उनका लोकेशन हम बताओ, पहले बताओ हमका देबे का? 4 तोला सोना? हियाँ सरदरवा हमका एको कौड़ी ना दिहिस। तू आवा बताई, बड़की बगिया में कब्रिस्तान बगलिया हम ही बाटी। आवा, आवा, जल्दी से आवा। रुका सरदार, तोहका बतावत ही, तू हमका न देबे एको कौड़ी, तोहरे लगे एको कौड़ी न रहे, खाए ताई मर जाबे तू। दूरबीनियो लगाए देख लीन, कहे त ही रहा, लेकिन कहाँ के दिखान ना है। साहेब, या बाटी। हियाँ आओ त हियाँ आओ। कहाँ बाटेन डकुआ? ऐसे न चिल्लात हा, डकुई भाग गई है भाई। वही बाटे ना दिखाई। चला। ए, वाह बाटे। पकड़ी बताई। केस रे? हमारी ना बुआ। पहले पकड़े देबे कि नामे लेबे? चलो। सरदार, पुलिस, भागो। अरे भागा ता, सोनवा के लग भागे, इहो लग भागा। पकड़ ले है। तू का मेरे को पकड़ा है, तेरे को उठा के भागूंगा। अरे। अरे हवलदार, के सोवत हा तू? अरे ओका इतना तलवार मारे तबो कुछ ना कह पाए ओके। अपना ले आ दू दू बंदूक, हमका दे एक ठे तलवार ऐसे। ले, तू ले बताई, चला बताई। चला। चला ना, बहुत लोड बा ऊपर से।